हे अम्मा, 5-5 हजार रुपया चाहत रहा दोनों जने का, कुछ काम रहा, दइ देतू तब भौजी से कह देतू दइ देती। अरे बेटवा, तो भौजी से अपने कहि दिया जाए के दइ दिया है, का हमसे कहा है? अब हम पैसा के थोड़ा रखी तो है, जा कहि दिया जा मोटकी से दइ दिया अपन 5-5 हजार रुपया दोनों जने का। नाहीं अम्मा, तू भौजी के बुलाए के मांग के दइ दिया, हम सब जने न मांगे जाबे। अब भौजी का तुम दिहर है पैसा तो तुम मांग के दइ दियो, हमका शर्म लागत थोरे भौजी से मांगत। मोटकी, हे मोटकी, हियाँ आ तो। का है सासू अम्मा, कुछ काम है? हे दुलहिन, हमका नहीं कौनो काम है, ए तोर देवन का काम बाटे, इनका दू जने का 5-5 हजार रुपया दे दे, कौनो काम होई मतलब है तो कहत है, तुम कहेन जा मांग लिया जा, तो कहेन तुमहिन कहि दियो, तो जा बच्चा ले आओ, 5-5 हजार दोनों जने का दे दियो। अच्छा ठीक है सासू अम्मा, लाइत है। ई सही कीन जात रहे छोटकौना, भौजी से पैसा मांगी के, हाँ, खाली जांचे खातिर कि भौजी देखी धारे हैं कि नाहीं। मलकिन होरी कहत रही कि अपने भाइन का दइ दिहिन है उठाए, का रहे उनका भाई। आज तक का भौजी का भाई कब्बो नहीं आवा रहे, और जौन है अब आए हैं तो कहूँ सही से नाहीं दइ दिहिन हुए। वहीं रुका रहा भैया, अब पता चलि जाई कि भौजी का कांड करे हवैं। हाँ, नहीं तो हम पंचे बड़े विश्वास से इनका दिहन रहे, और जो अपने भाई का दे दिहन हुइहैं तो नहीं ठीक हवे। तब तो अपने मलकिन होइन का हम पंचे कितना परेशान करी तो करीता हवे रुपयन खातिर। अब भौजी अपने नैहरे पकड़ाई दिए तो नहीं ठीक हवे ना। आवे दियो भौजी का अब्बे, तो देखो लेकर अगर दे दिया तो हैं तो जान जाओ कि नहीं दिए हैं, अगर नहीं दिए तो हमें तो जान जाओ कि दे दिहन है उठाए के अपने भाइन का। हे सासू अम्मा, सासू अम्मा, जहाँ पैसा रखे रहन हुआँ तो एक्को रुपया नहीं हवे। का जानी का होई गे कुल रुपया? का कहे दुलहिन? हुआँ एक्को रुपया नहीं है रखे रहे जहाँ। जा सही से देखा जा बच्चा, कहाँ यहर वहर होई जाई है? आज तक का घर में तो भाई एक्को रुपया नहीं है रान रान। का होई गवा? अरे सासू अम्मा, कुल ओरिया देख लिहन, एक्को रुपया नहीं है हुआँ। का जानी का होई गे, बक्सा में रखे रहिन सासू अम्मा, और से कुल बक्सवा उलट पुलट के देख डारेन, और कुल जगह देख लिहन, जो नहीं है एक्को रुपया। ई का कहत है भौजी, एक्को रुपया नहीं बचा है? आखिर का होइगा? 50,000 रुपया रहा, अबहीं जौन हवे महीनवा तो नहीं पूरा भा, 50,000 रुपया लगता तो नहीं रहा घर में खर्चा। का होइगा भौजी पैसवा? सही से देखो। हे भैया, सही से देख लिहन, एक्को रुपया नहीं है हुआँ। का जानी का होइगा, अबहीं सबेरे ले रहा हवे, अब ये दुनिया नहीं हवे भैया, का जानी का होइगा बा। हे मझिलकई जिज्जी, आपन सबका काम कइ गए दिमकवा। हाँ, नाही तौ देखियो बड़कई जिज्जी, भैया के अपने दइ दिहिन पैसवा, है नाही? दादा रे दादा, निकाल के हम धइ लिहन, कहूँ हमार पोल पट्टी न खुल जाए, छोटकियो को नहीं बतावा है। मझिलकई जिज्जी, हे मझिलकई जिज्जी, कुछ बोलतू काहे के नाही? हाँ, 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 हाँ रे छोटकी, हम सोच में पड़ गएन कि बड़कई जिज्जी के भयो कबो आवत नहीं रहे, तो ई जौन हवे, कैसे जौन हवे आई गए, अब पैसा आज नहीं हवे, कल ही आए हुए, आज पैसा नहीं हवे, कुल ओराई गए। सही कहा था, बड़कई जिज्जी दे दिहिन नहीं अपने भाई का। हे भौजी, सही सही बताओ, रुपया का करियो है? हम पंचे बड़े विश्वास के साथ तुमका दिहन रहा है कि तुम घर का जिम्मेदारी अच्छे संभाल लिया हो, लेकिन हमका लागत नहीं है कि तुम घर का जिम्मेदारी संभाले लायक हो। हे भैया, ई का कहा था तुम? हम सही कही था भैया, जौन पैसा रहा कुल वही में रखा रहा, 30,000 रुपया ले रहा हवे, वही में कुल रखा रहा भैया, हम एक्को रुपया यार वार नहीं करेन हवे। एक बात बता दे भौजी, तुम्हार भाई काल का करे का आवा रहे? कबो आज तक तुम्हार भाई होरे हाल खबर नहीं लिहिन, जब से तुम्हारी अम्मा उम्मा मरी गई। और ओकरे बदिया आज कलिहा का करे का आवा रहे तुम्हार भाई, बताई दियो। कहूँ यस तो नहीं कि अपने भाई का दे दिए हुआ पैसा उठाई के। ई का कहत है भैया? हमार भाई हमसे खाली मिलके वैसे चला गवा है। अरे भगवान, हम ई कुल ना करबा भैया कब्बो। हाँ, नाही तो हम अपने भाई के पैसा काहे के दई दियाबे? हाँ, हाँ, बेटवा, ई का कहत है तुम दोनों जने? आय? ओ, भाई के अपने काहे पैसा दई दिए जौन है? बताओ ई। हे अम्मा, तो एक बात बताई दियो, आज तक तो भौजी के भयो कब्बो नहीं आए, आए? अब जब भौजी के हाथे मलकियत दई दीनी गई, जिम्मेदारी तो भौजी के भाई पहुँच गए आए के, अब आज पैसा गायब होई गए, कैसे ई कुल, उ तो होई नहीं सकत, इत्तेफाक बस होई गए हुए, बस वैसे होई गए हुए। ई भौजी जौन उठाए के अपने भाई का पैसा दे दीनु 30,000, समझियो? ये बोले चाहे ना बोले। हाँ, तब का अम्मा, जौन भैया कहत हैं, सही कहत हैं। आज तक इनके भाई तो देखाए नहीं पड़े। अब जौन हमें जैसे भौजी के हाथे मलकियत दीन गए, तैसे देखाए पड़ गए। हमारी मलकिन होरी पुका जई तीज के सामान लिया रहा, उनका पंचक 2-2 हजार रुपया मांगिन, तब उनका सबका नहीं दे पाई है भौजी हमारे पैसा। समझे, हमारे सबका कमाई तो रहा है। हमका पंचन का का पता रहा कि यह मेर होई जाई ये घर में, नहीं तो हम तो यह मेर करबे ना करी, तब तुम ही ना अपन जिम्मेदारी ले रहते, नहीं हम सब अपन अपन पैसा अपने पास राखित। हाँ, नहीं तो। हे दुलहिन, हाँ बच्चा, चोरी वोरी के इल्जाम नहीं लगाइत है, लेकिन अगर कौनो बात हुए, दिहे हो अपने भाई का तो बता दियो, कौनो काम रहा हुए, उनका कौनो मजबूरी रहा हुए, बता दियो, का ना केहू कुछ करे जाई। हे सासू अम्मा, हमरे ऊपर विश्वास करो, हम 1 रुपया नाई दिहन अपने भाई का, कसम से कहित है सासू अम्मा, 1 रुपया नाई दिहन है। का जनी कहाँ कलिया में पहुँचिन ग रहे, आइन ग रहे सासू अम्मा। हमहू वह सोच में पड़ी रहन कि आज तक जौन भाई कबो देखे नाई सुने नाई आवा, तौन अचानक से कैसे आई गवा। देख्यो, देख लिहा, तुमसे हम कहा करत रहन, लेकिन हमार बतिया तो तुम मनते नहीं रहे। पाई गए अब, बहुत भौजी जिम्मेदारी है, संभारी लिया है, यस कइ लिया है, वस कइ लिया है। देख लियो, जैसे हाथे रुपया आए, तैसे नैहर के मनई पूछे जाँचे लागे, आवे लागे मिले खातिर। मोटकी, अगर दिहे हो अपने भाई का, तो बताई दे, नहीं तो ठीक ना होई, पहिले बताई दीत है, नहीं तुमका हम घर से भगाई दिया, अगर ये मेर तुम करे होई हो तो, यह जाने रहे हो, है नहीं तो का करे तुम्हार भाई आवा रहे, बताई दियो हमका का करे का आवा रहे, जो अबहीं ले नहीं आए रहे, तो अब का करे का आवा रहे वही? हे जी, केहू विश्वास करे ना करे का तुम मन, हमरे ऊपर विश्वास नहीं है। कम से कम तुमका तो करे के चाहिए हमरे ऊपर विश्वास। सही कही तो हम केहू कुछ नहीं दिहन, 1 रुपया नहीं दिहन। वही पेटी में धरे रहन, का जनी का होई गवा। अब कहाँ से जाई अम्मा कर्जा हेरे, बताई दियो। आय, 5000 रुपया के हमका जरूरत है आज, तो हम चली कर्जा हेरी चल गई। ये अपन नैहर संवारे लागी भौजी जौन है। एक बात अम्मा हो, हमार कान खोल के सुन लियो, अब हम पैसा पउबे, हम द्याबे न करबे घर मा भाई। जौन हमका जरूरत पड़े तो हमका जौन मिलबे न करे, फिर हम चली कर्जा हेरी चले, तो हमका ई चीजिया नहीं उबाटे, समझो? 5000 हम घर का खर्चा दीन करबे, 5000 छोटकौना देई, और 5000 बड़के भैया द्या हैं। और जब बड़के भैया न द्या हैं 5000, तो हमहू दूनो जने न द्याब 1 रुपया। जस मन कही तो घर का खर्चा अपन चलावत जाए, और न मन कही तो अपन उ कहि दियो, तो हम सब बाँट के अलगे होइ जाब, हमका पंचन का कौनो दिक्कत नहीं हवे। चलो अच्छा बा, कम से कम हमरे रुपया बड़की जिज्जी के पेटी मा से निकारे से इतना फायदा तो है का बा। हैं, हमार रुपया के रुपयो मिल गवा, और ना इल्जाम बड़की जिज्जी के ऊपर लाग गइन के भाई के ऊपर। और अब जौन है सब अलगे अलगे हो जाए तो हम अपन पैसा अपन नहीं पउबे, अपने मर्दे कमाई। ई का कहत रे, मझिलकवा? हैं? काहे अलगे होइ जइहैं बाँटी के? मोटकी अगर दिहिस हवे पैसा तो लाइ के दिए तुमका पंचन का पैसा, चाहे जहाँ से लइके आवे दिए, समझियो? हमरे बाती पे कोई विश्वास ही नहीं होता है। चाहे एक दाईं फिर से देख ली जाए के, हम अपने भयवा का तो 10 रुपया हाथे नहीं धरेन हवे। अब का करी बहिनी? हे बेटवा, बाँटे बिकुने के बात न करो हमरे सामने। हम जना रहबे तो अपन वैसा सब जने बँटबो बिकुनबो, तो अपन तब बाँटत जायो, ठीक है? अबहीं नहीं, अब तुम्हार बड़के भैया नहीं कमा तो कहाँ से लाए के पैसा द्या हैं? तो घर के खर्चा मुँह होए। ए बूढ़ा, अब कमाए ना कमाए ओका केहू ठेका नहीं लिहे, समझो? एक एक रुपया का हम पंचे तरसित हवे, अब बड़कई जिज्जी अपन नैहर संवारे में लागी हैं। हाँ, नहीं तो अबहीं ले नैहर नैहर नहीं रहा है। अब जैसा बड़कई जिज्जी के हाथे पैसा आवे, तैसा नैहर नैहर होई गवा। हाँ अम्मा, मलकिन हमार सही कहत हैं। अबहीं ले भौजी के न भाई रहे, न भौजाई रहे, न केहू रहा हवे, समझे? फोन तक नहीं आवत रहा। अब देखत ह, भयवा सीधे पहुँच गया हियाँ। अब ई ठीक नाहीं है अम्मा, अब तो जौन होई तौन होई के रहे, समझे? या तो हमका 30,000 रुपया उ लाए के दिए भौजी, और या तो फिर जौन हमें बतावे ओका सही कबूलें कि अपने भाई के दई दिहन, और नहीं तो फिर अलगी अलगा हो जाए, ज्यादा ही ठीक है। अब हम अपने परिवार का अब और परेशान नहीं कर सकित है, समझे? यही घर के उमहन हम कबो अपने मेहरारू के हाथे 10 रुपया नहीं देखेन, हमरे कमाई का का मतलब है तना तना। चल मझिलकवा, चल, चल, अबहीं कामे पर चल, अब आदि माँ के संझा का अपन निपटारा कीन जाई, अब हम निपटारा हो जाई तब्बे ठीक हवे। चला बहिनी, जौन हुआ तौन अच्छन के लिए आत। हम का जानत रहन कि मोटका उठा के अपने भाई के दे दिया है। चला इन्हा सबके आँख तो खुली गई, हे नहीं तो। जाइत है बहिनी, लेकिन अबहीं उ पैसा खूब अच्छे से लुकवा के धई दियाबे, ताकि केहू पता न चले। काहे से अबहीं उ पैसा के हम शॉपिंग नाहीं कर सके। शॉपिंग करबे तो सबका शक होइ जाई हमरे ऊपर। हाँ, नाहीं तो। अम्मा, तुमका का लागत है कि मोटकी दई दिहे होए 30,000 रुपया? हे बेटवा, अब हमका लागे ना लागे से का होता है, हैं? जब मोटका का दीन गए रहे जिम्मेदारी संभारे का, आ सहिए कहत है बेटौने कि अबहीं तक उनका भाई वाई केहू नहीं देखाई पड़ा, ना कब्बो फोन सान करिन, हैं? मोटका के हाथे जिम्मेदारी गए, जैसे मोटका के हाथे रुपया पहुँचा, तैसे जौन है सब देखाई पड़े लागे, आवे लागे हैं। तो ई का हुए भैया? अब दिहे होइहैं तब्बे तो सब कहत हमें, अने रुपया कहाँ चला गया 30,000? आज तक घर मा से 1 रुपया नहीं चोरी भवा है, तो घर मा से तो चोरी नहीं हुई गया भैया, डाका तो पड़ा नहीं हुए रुपया मा, जौन है 30,000 रुपया मा, समझो? तो ओका मोटका से कह दियो, अगर दिहे हुए तो ओका अपने भाई से मांग के लेके आवे दिए इनका पंचन का, नहीं तो सब बांट बूंट के अलगे हो जइहैं, ओका कुल हम नहीं जानित है अब। छोटकी से पहिले न हम मिनहा करेन रहे कि जौन है ई जिम्मेदारी न लियो, चाहे छोटकी का दइ दियो, चाहे मझली का दइ दियो धरे का पैसा। लेकिन मोटकी सुनिस नहीं हमार बतिया तो सुनबे नहीं करत है। अम्मा कहिन, अम्मा कहिन, लिया पावे भरि पावे अब। नहीं तो सब कहत तो दिहे होई मोटकी अपने भाई का, नहीं आज तक इनके भाई देखाए नहीं परे। अब पैसा पौते मान मोटका के भाई वाई सब देखाए लागे। हम त बहिनी अपने भाई का 1 रुपया न दिहन, का जाने कहाँ से वह आयु गए। आज तक का कब्बो नहीं देखाई परे। अब का करिए, इतना बड़ा कलंक हमरे ऊपर लागी गवा। मोटका, हियाँ बैठ के रोऊ ना, बैठे रोए काम ना चली, ठीक है? जब तुमका हम मिनहा करेन रहे कि ई कुल जिम्मेदारी तुम ना लियो, तो काहे का नहीं मानी रहे? और क्यों दे भैया के बलाए के अपने ऊपर पकड़ाए दियो 30,000 रुपया, हैं? तुम्हारे मर्दे कमाई रहा, हमार कमाई रहा, जौन तुम मार हक जनावती रही है, उनके सबके कमाई पे काहे का हक जनाई आपन तुम? हे जी, तुहें का लागत है कि हम स्वयं पैसा उठाए के दे देन अपने भाई के? हमहू को नहीं पता रहा, का जानी कहाँ चला आवा रहे हैं, जबकि हम 1 रुपया उनके हाथे नहीं धरेन हवे। अब हम सोचते हैं तब से कि आखिर पैसा कहाँ गवा, जब हम अपने भाई के देबे नहीं भर, पैसा वैसा लिए नहीं आवा रहा है, वैसे चला आए रहे, का जानी कहाँ उन्हें हमारी याद आई के रही। एक बात बता दियो मोटका, 20 साल बाद उनका सबका तुम्हारी याद आई है, हैं? 20 साल में बीच में कब्बो याद नहीं आवा। जैसे तुम्हारे हाथे घर का जिम्मेदारी है, पैसा है, तैसे वो सब जने तुमका याद करे लागे। ओका कुल हम नहीं जानित है। हम जाइत खेत के वरिया, फोन कइके ओका पैसा मांग के इनका पंचन का पैसा दे दियो। और दोबारा जो जिम्मेदारी लिया है ना, तो हमसे बुरा के होए ना, बताए दीत है तुमका हम, हाँ नहीं तो। हे भगवान, यहू अतना रिसिया परा है हमरे ऊपर। अब हम का करी? हम तो पैसवा देबे न भए रहे न बहिनी। हम का करी? कौनी मेर इनका पंचन का विश्वास देवाई कि हम अपने भाई का पैसा नहीं दिएन है। अब हम का करी बहिनी? अरे मोरी मैया। तुमका हम बड़ी जिम्मेदारी से ई चीजिया सौंपेन रहे मोटका, आ जानत हन कि तू बड़े अच्छे से ई का काम करिहो, लेकिन ई नहीं पता रहा कि जैसे तुम्हरे हाथे पैसा आई, तुम नैहर वाली बनी जइहो। हाँ, नहीं तो 20 साल में आज तक का कबो नैहर वाली नहीं बनियो, और आज 20 साल बाद तुम नैहर वाली बनी गई मोटका। हे सासू अम्मा, तुम तो विश्वास करो, हम सही में नाई दिहन, अपने भाई के 1 रुपया नाई दिहन है। चलो ठीक है मोटका, हम मान लेते कि तुम पैसा अपने भाईवा का नहीं दिहो है, तो कहाँ है पैसा? लग दियो, कहाँ है पैसा? हैं? 30,000 रुपया वैसे हुए, अपने भाई के नहीं दिहो तो बहिरे के चोर तो आए नहीं घर में चोरी के लिए, और घर में 1 रुपया तक का चोरी नहीं हो तो घर में तो केउ चोरावे वाला है नहीं। ला मोटकी लाए के दे। हे सासू अम्मा, जहाँ रखे रहन तहाँ 1 रुपया नहीं हवे। पता नहीं का होई गवा। वह हम तब से सोचित है कि आखिर हुआँ से पैसा गए तो गए कहाँ। हे बड़कई जिज्जी, जब हमहू मझिलकई जिज्जी मांगेन 10-10 हजार रुपया, तब कहू पैसे नहीं हवे। हैं? अब 30,000 रुपया रहा जौन चोरी होई गवा, हेराई गई। अपने भाई के पकड़ा दिहू, अपने भाई के दिए रहा तब तो हमका सबका नहीं दिहू रहे 10-10 हजार रुपया। ओका मांग के बड़कई जिज्जी अपने भाई से दिया हमका सबका, हमका सबका तीजी पे सामान खरीदे, समझियो? हमरे सबके मर्दे कमाई हमही सब न पाई। फोन कइके मोटका अपने भाई से कह दियो 30,000 रुपया दे जाए, समझियो? देखत ह बहिनी, बूढ़ो का हमरे बाती विश्वास नहीं हुअत है। कैसे विश्वास होए बहिनी? हइये नाई है पैसा वाय। आ ओके बदिया भाईवो हमार आई गए रहा एक दिन पहिले। अब हम का करी, कहाँ से लाई? हमरे तो कुछ समझन में नाई आवत है कि कहाँ जाई, का करी। जाई देखी जाए फिर से अपने कमरा में, कहाँ और तो नहीं रख दिहन है। कुल ढूंढ डारेन बहिनी, 1 रुपया नहीं मिला। अब कहाँ ले ढूंढी जाए, फिर से देख ले एक दाई। देख लिया मझिलके जने, जब तुमसे पंचस हम सब जनी कुछ कही, तब मनबे न करत रहे तुम सब जने। अब तो इनका सबका हमरे सबके बात पे विश्वास तो होई गवा। कहत रहे ना पंचे की बड़कई जिज्जी, ओ करी ना पइहैं जौन है, अपने नैहरे वालन को करे लगी हैं, लेकिन ये सब जने मानत नाई रहे। अब तो विश्वास होई गया, अब तो मनी है तुम सब जने। अरे तब चिंता ना करत जा, अब हम पंचे हमेर गलती न करबै। हे नहीं तो देखा अम्मा से कहेन है, अब अलगेन होई जावा जाए तो वही ठीक हवे, काहे से एकमा रहे कौनो मतलब नहीं हवे जौन है। हे, काहे अलगे होई जावा जाए, यक्का में रहा जाए, लेकिन पैसा ना दीन जाए, समझो? आपन सबका खर्चा बर्चा भरे के दे दीन जाए बस, और ना दीन जाए, चाहे जौन होई जाई। ना भाई, हम तो अलगे होई जाबे, हम आपन खर्चा बर्चा 1 रुपया न दियाबे। हे नहीं तो अलगे होई जाबे, आपन खेती बाड़ी अलगे कइ लियाबे हम, हम इनका पंचन के साथे रहबे न करबे अब। मझिलके भैया सही कहत हैं मलकिन, अलगेन रहे ठीक हवे, बताए दीत है, अलगेन होई जाए वही ठीक है, रोज रोज के किचकिच से छुट्टी मिल जाए। मझिलके भैया के कहे मनाओ, जतना तुमसे हम कही थे वतना खाली करो। हमार बात मान लिया हो ना, तो फायदे में रही हो, पहिले बताए दीता है, हैं नहीं तो। चल अच्छा ठीक हवे, बाद में बात कीन जाई पहर। अबहीं कौनो करे के जरूरत नहीं हवे, ठीक है, जस देखा जाई तस कीन जाई। का भा छोटका, तुम ना होई हो अलगे से पंचे से बड़कई जिज्जी उज्जी से? नाही मझिलकई जिज्जी, हम अलगे काहे को होई जाई? हमरे महान हिस्सा है घर द्वारे मा, कुल चीजी मा। अब चली अलगे होई गए, अपन पूरी गृहस्थी बसाई ओकरी चले। हम तो अलगे न होई जाबे, हम तो इनके पंचे साथे ना रहबे बहिनी, चाहे जौन होई जाई। है नाही तो ये तो तब्बे रही जाई जब ये तो 5000 रुपया बड़े जने दिया है अपन परिवार के खर्चा तब। हमरे मलकिन का का जाने कौन सिर सवार है भौजी के साथे रहे का, लेकिन भैया अब हमका ई करो का बात माने के परी। हम पहले नहीं मानेन, बहुत गलती करेन हवे, अभी जस कही वैसे करबे हम। एक बात बताई देई, अलगे नाई रहे का है। आ का जनी काहे लागत है, बड़कई जिज्जी जौन है, वो पैसा अपने भाई का दिहिन नाई है, समझियो? उनके भाई तपाक बस पहुँच गवा रहे बस, आ उ पैसा के औरे हाथ मारिस है। ई का कहत है रे? भौजी भाई का नाई दिहिन है अपने पैसा, तो की का दिहिन हमें? हैं? तो का भाई 30,000 रुपया? अबहीं चिल्लाओ ना हियाँ, समझ्यो? आ जतना तुमसे कही तो वतना खाली करो, देख लिहो चाहे पता चली जाई। हमका यस लागत है कि बड़कई जिज्जी अपने भाई का दिहिन नाई है पैसा, पहिले बताए दीत हवै। आ अबहीं तो चुपाई मारे रहो खाली बस, जतना हम कहित है ना वतना करो, सब कुछ पता चली जाई कि पैसा उ कहाँ गए है, का के करिस है। अच्छा ठीक है, जौन तोय कहत है तौने करबै। का छोटकौना, का दोनों जने खुसुर फुसुर लगाए हो? नहीं अलगे होए हो का? हे मझिलके जने, तुमका अलगे हुए का है, तो तुम अलगे होई जा, हमका पंचन का अलगे नहीं हुए का है। हम यहीं में रही तो यहीं में रहबै, और खर्चा बर्चा न दियाबै 1 रुपया, जौन वो सब जने खइहैं तौन हमहू खाबै। चल मलकिन, हम सब आपन अलगे व्यवस्था कइ लियाबै, अलगे रहा जाई अब।